हाँ गजोधर बेटवा, तनी जल्दी करा हो, पूरा काम एकदम फिट होए के चाही, तनिको गड़बड़ी नहीं होए के चाही राही मा। अरे दादा, तू चिंता ना करा, हमहू लंदन से पढ़ के आए है जान्या। मिसाइल उसाइल बनाउब तो हमरे बाएं हाथ का खेल है। यस मिसाइल बना दिया थई ना, यहाँ पर बैठ के चला जावा, डायरेक्ट तुमका चंद्रमा पे जाए के उतारे। आहा बेटवा, अरे वही ताईं तो तुमका बलाए ही इतना दूर से। अरे तो 5000 रुपया दिहाड़ी तो लेहे अहा भैया। अरे तो इंजीनियरिंग के पढ़ाई करे है तो ऐसे फ्री में काम थोड़ो कइ देब काका। अब जाना, ये मिसाइल बनवावे के ताईं दूसर मनई कहे होत तो ओसे कम से कम 50,000 रुपया लेत, लेकिन तू अपन जान पहचान व्यवहारिक के मनई हुआ, हमरे दादा के जिगरी दोस्त रहा, तो हम कहन कि चला 5000 में कइ देत हई। हाँ, हाँ, गजोधर बेटवा, अरे हमहू बड़ा नाम सुने रहन तोरे बाप समोखन से जान्या, कहत रहे कि हमार बेटवा का कहते इंजीनियर बा बहुत बड़ा। हाँ, तो आज अपन इंजीनियर वाली पढ़ाई दिखाई दिया बेटवा, तगड़े में हमारी मिसाइल बनाई तैयार करा फटाफट। हाँ, बस तैयार होइ गए बा हो काका, बस थोड़ी क्या है काम कंप्लीट कर दे। हाँ, तो भैया आप सब तो जानते ही हैं, काल जौन है अपन देश के चंद्रयान 3 जौन है चंद्रमा के साउथ पोल पे लैंडिंग कइ देहे बा बढ़िया से। करी ताईं भैया आप सबका हमरे वारी से और बनवारी काका कॉमेडी के पूरी टीम की वारी से बहुत बहुत हार्दिक शुभकामना पूरे देशवासियों का भैया। अरे अपने इसरो के वैज्ञानिक भैया बहुत मेहनत कइ के, बहुत काम कइ के दिन रात एक कइ दिहिन तो जाए बतावा इतना बढ़िया काम किहिन। हम तो काल भैया टीवी देखत रहे राती में रे, का बताई भैया, हमरा मना धकर धकर होत रहा जब भैया लास्ट में वह 10-15 मिनट बचा रहा। हाँ भैया, लेकिन जब पता चली भाई लैंड होइगा, तब तो हमरे सब हम सुखवा बनवारी मोटका सब भैया लेके डीजे बजाए के धनाधन डांगी डांस करेगा पूरा। हाँ भैया, अरे हम तो एकदम वह भैया भांगड़ा बजवाए ना, वही ले धनाधन रात भर भैया नाचन। हाँ तो भैया वही देखी दाखा हमहू सोचन, अब अपने देश के इसरो वाले इतना बढ़िया मिसाइल भेज के हुआँ चंद्रमा पर बतावा कितना नाव भर देश दुनिया मा। ठीक देखी दाखा भैया हमहू दिमाग लगायन। भैया एक ठी मिसाइल बनवाए है, देखत है या? अरे या भैया, एकै नाव रखे है छेदीयान। हाँ, जैसे चंद्रयान रहा भैया, एका हम अपने नाव पे रख दे है छेदीयान। ए बैठ के भैया अब्बे निकरत है हम चंद्रमा पे। चंद्रमा पहुँच जाब भैया तो हमारा नाव है जे पूरे देश दुनिया मा। नेता विधायक से लेके प्रधानमंत्री हमार बखान करिहैं। हाँ। वाह छेदी काका, माने के परे यार, बहुत बढ़िया दिमाग लगाए हा। चंद्रयान का देखी दाखा तुहूँ आपन नाव से छेदीयान बनाए दिहा, हैं? ए तो सुखे बेटा, अबहीं तू हमें नीक के जाने कहाँ हा। हमारा नाव छेदी बा छेदी, हमसे बड़ा कलाकार है पूरे दुनिया में केहू ना होई। अच्छा ये काका अकेले जात हो? अकेले जाए के हुआँ का करबा, मन ना लागे जाना। हमहू के ले चला चंद्रवा पे, बैठाए के ही रकेटवा पे। अरे सुखवा, तहूँ अब चिरौरी करे लागे। चल अच्छा सारे, तहूँ खुश होई जाबी। चल, तहूँ का बैठाई ले चला। अरे तीन चार मनई आराम से लटक के जाए सकत है यहाँ पे। कथे यही के मारा थोड़ी बड़ा बनवाए है। जाने काका, चाँद पे चल के अपने सब वहीं घर बनाई लिया जाए, वहीं रहा जाए मजे से। हाँ बस, घर नहीं सारे बंगला बनवावा जाए। वहाँ पूरा जगह है अपन, तोरे का हुआँ केहू मनई थोड़ो रहत है, चल के रहा जाए मजे से की। अरे मनवा गद गद होई गा राम, मनवा गद गद होई गा राम। चाँद पै पहुँचि गा चंद्रयान, मनवा गद गद होई गा राम। मनवा गद गद होई गा राम, मनवा गद गद होई गा राम। काल भैया अपने भारत देश के चंद्रयान 3 चंद्रमा पर एकदम सुरक्षित लैंड कइ देस भैया। हाँ अरे भैया बहुत मजा आवा, काल तो पूरा उत्सव रहा पूरे देश में। तो भैया बनवारी काका एंड फैमिली की ओरी से इसरो के सब वैज्ञानिक भैया लोगन का बहुत बहुत धन्यवाद, जेतना नीक काम कइके जौन है अपने भारत देश के नाम जौन है और ऊंचा कइ देहे हैं। यह जान लिया भैया, काल मन एकदम गदगद होइ गई न्यूज देख के। अरे बनवारी बेटवा, आजो मन गदगद होइ जाए हो। हाँ? ई का करत है अनहन सारे हियाँ? हाँ, देख लिया बनवारी बेटवा, आज हमहू आपन छेदी यान लॉन्च करत हई। यही बैठ के जाए डायरेक्ट चंद्रमा पे लैंड करब। अरे छेदी काका, ई कहाँ से हो तू? ई छेदीयान मिसाइल कहाँ से बनवाई लिहा हो? अरे बनवावे का बा, जब ठान ली ना तो कौनो काम मुश्किल नहीं ना। यही के मारा विदेश से इंजीनियर बलवाए के तब बनवाए है ई मिसाइल। विदेश से इंजीनियर बलाई के? जय राम बनवारी काका, मेरा नाम है गजोधर, काम करता हूँ मैं औकात से बाहर। अरे बुढ़ऊ, चला है विदेश से इंजीनियर मंगवावे। ई तो भाई झगरुआ के लौंडवा है सार गजोधरा। हाँ, हाँ, अरे तो बाहर ही पढ़त रहा पूरा हुआँ, का कहथिन अमेरिका से पढ़ाई कइके आए बा पूरा। मिसाइल, रॉकेट सब कुछ बनावे जानत है। आ लिया दादा, बनि गे तोहार मिसाइल तैयार होइ गे। अब हे बैठ जा, ओकरी बाद हम यार रिमोट दबाई देब, डायरेक्ट जाए के तू चांद पे वहीं उतरबा। अरे वाह गजोधर बेटा, वाह, मारी गएन यार, बहुत जल्दी काम कइ दिहा। चल आ जा सुखे बेटा, मुहूर्त नहीं देखे के बा, चल आवे बैठ, चल डायरेक्ट चंद्रमा पर चल के लैंडिंग करा जाए। अरे वाह छेदी काका, मजा आ जात बा पूरा ही। आ सुखे बेटा, वही बैठे मजा आवत बा, तो सोच जब चांद पे चल के उतरा जाए तो कितना मजा आए। ये काका हुआ तो और मजा आइ जाए, पूरे मजा आइ जाए। अरे छेदियान पे होई के सवार चले, हम तउ अब चांद के पार चले। हाँ तो भैया सबका टाटा बाय बाय। चलत हई भैया डायरेक्ट वहीं चांद पे उतरब, फिर वहीं से भैया फोन करके सबसे बतलाब। अरे छेदी काका, हमार दिहाड़िया तो दे जा राजू, फिर जाया। अरे गजोधर बेटवा, दिहाड़ी ऐसे दे दिया तुहे, हैं? पहिले चेकिंग कइ लेई, पता चले सही न बना हुआ तो दिहाड़ी फिहाड़ी कुछ न दियब, हैं? तेल वेल बढ़िया डारे यहाँ फुल, टंकी फुल रहे चाहिए ना, पता चले हुआँ रहिये में तेल खतम होइ जाए। अरे काका, तेल यहाँ के जल्दी ना खतम हुआ, इतना भरा बा, इतना तेल चले, एक साल चल जाए। अच्छा, तब तो ठीक बा बेटवा। अब पैसा के चिंता ना करा जाला, हमरे सब चांद पर से उतर के आवा जाए तो तोहर पैसा पूरा चुकाई दियब। अरे भैया, इन्हन सारे चांद पे चला जइहैं, सारे इनका बड़ा नाव होए, पूरे देश दुनिया में इन्हन के फेमस होइ जइहैं। अरे भैया, चलत ही कौनो खान हमहू ये बुढ़वा चिरौरी कइके भाई हमहू कह दिले है, चले यार, हाँ, मजा आ जाता तो। हाँ, बनवारी पाड़े का थोड़ा नाम होइ जाए भाई। हाँ गजोधर बेटा, बटनिया दबाओ। अरे रुका हो छेदी काका, कहाँ इतना जल्दी आना है? तुहे कौन प्रॉब्लम होइ गा हो बनवारी? जा तू अपन राहे जा, हमरे सब जात हई अपने काम से। अरे काका, हमरे बिना जाबा तो कौनो काम ना होए तहार, जाना। अब ऐसे जाता खाली छूछे है तो हुआँ जाए का खाबा पीबा, के बारे में कुछ सोचा? बतावा तहा सारे, जाबा वहीं 2-4 दिन मारे भूख पियास से मरी जाबा वहीं चांदवई पे, केहू पतो न चले कि केहू गा रहा छेदियान लइके। अरे हाँ हो छेदी काका, तो बतिया सही कहत है बनवारी भैया। हाँ, तो यही कहत है, चला हमें ले चला अपने साथे। या देखा, हम बाजार से कुछ सामान लेके आई और रह जा फोन करके अपने चुलबुला के माई से और सामान मंगवा लिया था खाए ताए। अपने ससुरारी से त्योहारी के वो ढूंढी बतासा कुल आए रहा, कुल आइटम मंगवा लिया था, ठीक है? हमहू ले चला साथे। हाँ, हाँ, ठीक बा बनवारी बेटवा, आई जा, आई जा, तू आई जा। मंगा लिया सब आइटम दुल्हन लगा फोन कइके। हाँ, रह जा, फोन करत है चुलबुला के माई के लगे। हेलो, हाँ, चुलबुला के माई। अरे, कहाँ रहि गया तू? गया हुआ बाजारी सामान लावे, सब चीज लावे। 8 बजे वाली बा, पता नहीं कहाँ है। अबहीं कब आउबा घरा? ए चुलबुला के माई, आज घरे ना आउब, आज जात है चांद पे हम, छेदी काका के साथे, सुखे के साथे। चांद पे? हाँ, अरे छेदी काका मिसाइल बनवाए हैं अपने नाम से, छेदियान। ए, बैठ के हमरे सब जावा जात है चांद पे। अरे फुरे, अरे फुरे चुलबुला बप्पा। हाँ, आवे देखे खोए आवे। और एक काम कर, वैसे जौन तोरे नैहरवा से आए रहा ढूंढिया बतासवा कुल ले आए तो एक ही गठरी में बांध के ले जा वहीं चांद पे, अगर भूख भूख लागे तो वहीं कुछ खावा पिया जाए, काम होइ जाए हमरे सबके। ले आए, अच्छा ठीक है, चुलबुला माई। अच्छा ठीक बा, रह जा, लेके आवत है। हम तो देखी कवन छेदियान बनाए दे हैं काका। हाँ, जल्दी लेके आ, जल्दी आ, मुहूर्त निकरा जात बा। अरे का छेदी काका, बस अउतिन बा चुलबुला माई ढूंढी बतासा लइके। हाँ, लिया चुलबुला बप्पा, ढूंढिया बतासा। हट रे सुखा सारे, हम लोग बैठे दे। चुलबुला माई, ला गठरिया पकड़ा। हाँ, लिया, लिया चुलबुला बप्पा। अरे छेदी काका, ई तो बहुत बढ़िया मिसाइल बनवाए हो। हम और ले चलते हैं काका, बैठाई के जाने। हे काका, हमारा मन कहत बा, हम ले चला चंद्रमा पे। चुप मटका, ना चंद्रमा पे जाई हैं ये। देखत यहाँ तीन मनई वैसे हियाँ नहीं लटकत जगह बा, तुमका कानी कहाँ से हियाँ लटकाई ले। ऐसा पहले जात है, वहाँ देख दाख के आवा जाए किस जगह बा। घर द्वार बनवाए हुआँ जगह होए तो फिर आवा जाए लौट के तो उनका सढ़वाइन का सबका साथ है, लइ चलब। हाँ, हाँ, हो दुलहिन, अबकी नहीं, अगली बार मा लइके चलब तुहूँ का। हाँ, अच्छा, ठीक बा, ठीक बा। अरे गजोधर बेटवा, बटन दबाओ, बटन दबाओ बेटवा। हाँ, हाँ, दबाओ बे बटन जल्दी, पहुँचा जाए जल्दी हमरा सब चंद्रमा पे। ठीक बा, बटन दबावे जात है, लेकिन बढ़िया से पकड़े रहा जा मोट के तोरे सब। हाँ, हाँ, सारे तू वाकई चिंता ना करा, पकड़े है हमरे सब। हाँ, तो ई लिया। अरे, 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 बुढ़वा, अरे, स्पीडिया कम करवा रे। अरे, अरे, भाई, हो, अरे, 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 पटवारी बेटा, हम का करी? अरे, अब हमारे, मारे ना, हमें लागत बा चाँद पे पहुँचे से पहिले मरी जाब। अरे राम हो, सार झगड़ में इतना तेज मिसाइलिया उड़ाए रे, अरे राम हो, गठरिया उठरिया कुले उड़ी गए हमार। ए राम हो, गिर गए, अब का होए, का खावा जाए, का पिया जाए भगवान। अरे पटवारी बेटवा, खाए पिए के बाद बस सोचा, पहिले सोचा कि सही सलामत चंद्रमा जाए, पहुँची जावा जाए, वह बई बा। अरे भाई हो, तो बहुत तेज उड़त बा मिसाइलिया। अरे राम हो, भगवान पहुँचाए दिया हमें सबका जिंदा।